पानी अड़ाई जा मन से। काम बढ़ा, बढ़ा। अरे तो 27 की शादी है, तो कौन 27 है यार? अरे 2/7। अरे हमारे कहे के मतलब भैया 27 की अगवा कुछ है? 28। अरे यार। 28 माँ सुहाग रात रहे ना। तो कहाँ से पानी अड़ानी? पानी ना बा बिट्टी, सुसु कइ दिहिस। का कहा? सुसु कइ दिहिस। हम तो बिट्टी पैम्पर्स पहिराए ही। लकड़ी की तरिया कैसे? कहाँ बाटू? सुनाई ना, मेला देख के आए हैं, ओलियान होइहैं बासी जलेबी से। करे मोटकी! का भा? अरे तनी हुमसवा त, शरीरिया मोट यह तो है, लकड़िया बढ़िया दमदार यह, हुमसवा। तो मेरे शरीर पे जाना करा, बता देते, तो का ना खा लेते आ? अरे तो तोहरी खान बतावा, मेला के बासी जलेबी ले बैठी बाटू भीतर में, बताओ कि यहाँ कानून अच्छा है, हम ला जल्दी। हमन पैसा लाग बा, ठीक बा? ई बहुत भारी बा ई। अरे भारी के मार गोली। पहले नहीं आया। का भा? ई बतावा। का? 1000 रुपया तोहका हम दीन रहे। हाँ। ओहमा से 50 रुपया हमका लौटाऊ, बाकी पैसा होई का गा, हमका चाही हिसाब। असल में पता है ना, 500 रुपया सामान ले ली ने। हाँ। अब 500 रुपया गए हेराए। पागल घंटा यह का, 1000 दी रहे तो 500 में कैसे 500 हेराई गयो, 50 हमका लौटाए बा, कौन स्कूल में पढ़े? हमरे स्कूल के नाम बदनाम ना करे, बता देते, ठीक बा? अरे, ये स्कूल के नाम बदनाम नहीं बतावा। जब 1000 तोहका दीन रहे, 500 रुपये तोहार हेराई गए, अब 500 रुपये के सामान ले लू, तो 50 रुपये हमका लाइ दिहू कहाँ से? तू बताई ना, जब हमार 500 हेरान है, हाँ। तो 50 रुपये पउबो तो भए हम। हुआँ तू जग जीत के आया, 500 हेरवाई, 50 पाई गया, बहुत खुश सी बाटू तू। और का में खुशी वाली बात है, ये 50 रुपया में मेहनत कराई, 450 रुपया फालतू कराई थी, बिना हेराई गए। बहुत मेहनत करत यहा तू, चली जाऊ, ज्यादा कचर कचर ना करू, बताइ देत ही। आ लकड़ी चिरबे, तबे खाना बनाओ, हम बता देत ही। और भाई करे? बढ़िया है भाई, वाह। लकड़ी फाड़े जाता है? हाँ यार, असल में ठंडी में अब जानते ही है, तपता सब तक दिन आ गया है यार, हम कहे फाड़ ली। अच्छा, एक काम रही बरे चले। कौन काम रहन भाई? सदिया मा सेट होई ना, तो मैरिज हॉल बुक करे रहा। अरे यार, बड़ी खुशी की बात की है यार भैया, बैठा पहले। अरे, एप्पा बैठा बे यार, है ना? अरे यार भैया, बैठका देत ही। बैठका ना, वो बताओ कुछ हुआ, बात करे यार। तनी जा, गरम गरम चाय बनाओ, दुई कुल्हड़ दो। जा, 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 कस्टमर। बैठा इत्मीनान से, फिर बतलाई। कहा तही? हाँ। कितना का लागी, कुछ बतावा ना। देखा भैया, मैरिज हॉल अपने पास दुई प्रकार के है। हाँ। एक सस्ती वाली, एक महंगी वाली। अच्छा। अब आपका डिसाइड करे क्या है कि कौन बुक करिहैं। एक काम करा, पहले महंगी वाली बताई दे। देखा, महंगी वाली मा खाना पीना, सोए के व्यवस्था, नहाए के सब व्यवस्था बाटे और बर्तन माजई वाले जौन हा, उनहू रहिहैं। हाँ। हैं? और खाना जौन आटे बना बनान मिले आपका, हाँ। परसऊ वाले रहिहैं। अच्छा। और बर्तनों माजे वाले रहिहैं। और सस्ती वाली में का ऑफर है? सस्ती वाले में भैया खाना पीना, रहना सोना, हाँ। सब चीज है। हाँ। खाना बना बनान मिले, हाँ, इहू मा। हाँ। और जौन बर्तनों माजे वाले रहिहैं, परसऊ वाले रहिहैं। अरे यार, दोनों एक ही तो है फिर। कैसे एक ही है यार, फर्क है ना भाई। कौन फर्क है यार? भाई, सस्ती वाले में यार लैट्रिन ना रहे ना। अरे तो यार, हम खवावे के ठेका लीने, वहाँ पर जइहें जहाँ मन कहे, बतावत है। अरे तो यार, बरतुअन खइहें तो यार, का जइहें हुआँ बहरे का? जहाँ मन कहे तहाँ जाए यार। अरे यार, हमारे कहा मतलब भाई, महंगी वाली भाई बुक करा। महंगी वाली ना देख भाई, वो सस्ती वाली कह दे। चला ठीक है, ठीक है भाई। तो भैया, ये बतावा, कै तारीख का? 27। अच्छा, 27। हाँ। भैया, काहे यहाँ पे उम्र बतावत है 27 यार? उम्र ना बतावत है। तब? 27 की शादी है हमारे। अरे, तो 27 की शादी है, तो कौन 27 है यार? अरे, 2/7। अरे, हमारे कहे के मतलब भैया, 27 की अगवा कुछ है? 28। अरे यार। 28 माँ सुहाग रात रहे ना। अरे यार, हम भैया सुहाग रात ना पूछत ही बाबू साहब। हाँ। अरे, 27 मतलब कौन महीना? अच्छा, महीना ये पूछे ना? हाँ। अप्रैल। अप्रैल। अरे तो यार, अप्रैल मतलब 2024। हाँ। हाँ, वही तो यार, इस तरह बतावा पूरा यार, मारा था झंड कइ देते। झंड नाहीं का, लिख ले, जानता है। हाँ। अब कितना लागी पैसा बताई दे। भैया, पैसा पे थमा रहा। हाँ। ई बतावा, कै आदमी अइहैं लमसम? अरे, लगभग तो वो 150-200 तो रहबे करिहैं। अरे यार, 150 मानी कि 200? अब जानते हैं, 150 कहा जाता है, 200 आ ही जाते हैं। नाहीं तो जाने वाली बात ना है ना भैया, ये कौनो उ ना हुआ कि तू आवा साटे रहा गाँव वाले मिल। असल में ऐसे हो जानता है, अब जैसे हम गए एक जने व्यवहारिक लिए गए, यही तरह मान ले होत है ना। नाहीं तो भैया, 150 करइहैं कि 200 ओका लिखित दें, ए बरे कि 150 आदमी का अगर करता है तो 150 आदमी के टोकन मिले आपका। काम करा, 200 लिख ले। चला मान ले 200 होइ गया। हाँ। तो भैया ई बतावा, 200 में कै जने रहिहैं, कै जने जइहैं? अच्छा, बिस्तरा जाना चाहिए ना? हाँ। यार, एका कैसे हम बताए पाऊ? तो भाई यार, फिर अब मान ला 200 जने रोकत है। हाँ, लिख ले बिस्तरा इतना। हाँ, ये बड़े फायदा थमाइन को होए। हाँ। चला मान ला 200 मतलब चार, हाँ, ये होइ गया। ई बतावा, हाँ। जैसे लाइट के जरूरत यह है कि ना है? अरे यार, का सब अन्हियारे में रहिए हुआ? अरे यार, रहे वाली नहीं, मतलब, हाँ। जब तक बियाहवा हुए, हाँ। तब तक लाइट जले। और जैसे आदमी सो जइहैं तो बुतावे का है कि ना बुतावे का है? बरे जनरेटर तेल पे यार, ओके से पैसा जुड़त। ना बुतावे के ना, ना लाइट जलाई दे है। अच्छा। एका सब आप जोड़ ले, कितना बने हमका टोटल बतावा ना। ई बतावा, गेट के सामने जो स्वागत करे वाले रहते, हाँ। वो रहिहैं कि नहीं? हाँ, रहिहैं। अच्छा, तो मान ल्या 60, 70, 85,200 रुपया बने भैया। 85,200? हाँ भैया, सस्तोए के आई। अच्छा, ये महंगा वाले करे होते, अनुमान बतावा कितना लागी? महंगा वाले के मान के चला 90,000 जात बस। कहो, एक 85 कितना बतावा था, ओकर 90, 5,000? तो यार भैया, मात्र फर्क का रहत जानता है? हाँ। फर्क यही रहत है कि जैसे मान ल्या जोन गेटे वाले यहाँ, हाँ। महंगे वाले में थोड़ा वीआईपी लेडीज रहती स्वागत के लिए। अच्छा। और जोन सस्ता है, हाँ। एहमा जैसे मान के चला जोन लेबर ओबर रहत है, हाँ। या मतलब थोड़ा लो क्वालिटी हाँ। दिखाए वाले आदमी, उनका खड़ा करा जात बस। तो जब उनका दिखाते नहीं, कौन स्वागत हो करी? अरे दिखात रहे यार। हाँ। मतलब थोड़ा उनका मतलब का रहत है, क्रीम पाउडर ना लगाए रहते भाई, जोन कही साफ साफ जैसे मजदूर। एक काम कर भाई, रहा दे, हम बुक न करब। अब जैसे सस्तोए वाले में रहत ना यार भाई, गेटवा पर हमहू खड़ा हो जाए। एक काम करा भाई, ऑर्डर कैंसिल करा, हम लिखौबे नहीं करब। काहे भाई यार? अरे यार, सस्तुइन वाली करवावा यार, हम गेटे के रहब, स्वागत करब यार तोहार। नहीं, तू रहा दे, स्वागत करब भाई, हम जात ही। अरे कस्टमर आउबा करे तो मारे पूरा झंड कई दे। इतना देरी यार है नहीं कहानी सुनाए। ओ लल्ला, आ जाओ, आ जाओ लल्ला। अरे राम रे, ई कौने आफत के बला कई? कुछ देखाता हूँ ना, बा के अपा हम रख दी कपड़ा। सुनत बाटे? अरे यार दैया, अब तो आफत आई के जान ले। ए बेटी, बच, बच। ई का करे यार? हम कुछ ना करे, बतावत या। तो कहाँ से पानी अड़ानी? पानी ना बा बिट्टी, सुसु कई दिहिस। का कहा? सुसु कई दिहिस। हम तो बिट्टी पैम्पर्स पहिराए ही। तो कहाँ से सुसु करिस? बतावत बाटे कि ना सही सही तू? असल में ना, ए, ए भाई, ए। बताओ। अरे हम कहा ताई सुनबो? हाँ, बतावा, सुना ताई। पानी अड़ाई गया माइन से। काम बढ़ाओ, बढ़ाओ, तो काम करबे ना तू, काम। अरे यार, रुकबो, काहे मारत या? के करे का साफ? अरे साफ वाफ का हुआ, हम यहाँ कौनो वही चली मारे झाल में, वहू चली साफ सफाई करी, पैसा अपना धाई लेबू, बताबू दुनिया कानून। कितना चेहटा लाग रहा गोड़े में, कितना ये चेहटा चेहटा होई गई। चेहटा चेहटा होई गई, लैले साफ कर, बैठी तो रहा तू। फिर साफ कर, साफ करे का पहले, जा पोछा लेके आके साफ करा तू। जब कहा नहीं, अरे जा तही कचकचात या फल। गंदगी फैला के देख बस। एको ये माटी दिखाई नहीं दे, खूब बढ़िया साफ करेगा। एक बात बताइ दी, ज्यादा भाई देहा कानून ना है। वो हमारे झाल में मारे यहाँ एकदम नरक हमार कइ देहा जिंदगी। साले के चली हुआ जौन आटा हम खुद बताओ, मारे झाल को ओनर, कौनो मतलब निकलत ना है। चली हुआ हम गेटे पहरेदारी दी, पतरी हम ढोई हुआ कहे, जौन कुछ रहा है, का मतलब है हमरे मैरिज हॉल खोले? कैसे ना मतलब बा ओकर? पैसा तो आवत बा। पैसा आवत बा, सब पैसा के जाए तेल ले सार। अब बिटिया के तनको छुए के ना चाहिए पोछा, एकदम साफ करा। अरे साफ कइ देत ही, जा। और जौन अरे ऑर्डरवा देखा, अब फाइनल भा कि नाहीं? ऑर्डरवा के मारा गोली, दिमाग चाटे, तो चाहिए लेकिन ना आया, का हम कह दी तो कब बात बनावे के रहा ना। अरे बात बनाए है, बताए दिन 85,000, चला गा। का दिमाग होइ गया, 85,000 पर जाए होते हैं? अरे हाँ, बताओ दिया, 30,000 ओमा हम जोड़ लेब। अच्छा, और जाके दो ठो कस्टमर हेर के लाया, बता देते हैं हम। चल बेटी अंदर। ये कस्टमर होइ गया है आजकल के जौन आटे लील गया, जौन की फराद हाँ पड़ा रही है जहाँ देखा हूँ। कहो मैनेजर। मैनेजर नहीं तो कहबे भाई महेंद्रा ट्रैक्टर। अच्छा, सब बात छोड़ा, जौन तोहरे मैरिज हॉलवा में आपे टेंटवा लगाए रहे ना, हाँ, हाँ, हाँ। वही पैसा दे देता हूँ। वो यार, असल में देखा भाई, तोहरे टेंट के क्वालिटी हाँ, हाँ। बारात वाले के पसंद ना आया यार भाई, पैसा देहन ना आया। अरे यार, तोहार मैरिज हॉलवा बहुत सही है, जब बियाह भा सबके मेहरारू तलाक दे के चली गया है। अरे यार, काहे भाई, काहे हमार मैरिज हॉल के कौन कमी आए, मैं बताओ ता। अरे अब उनका दू जने नहीं जमत, आप तलाक देत हैं। अच्छा है, मत सुना यार, तू दुनिया छोड़ा यार, हमार हलवाई वाला पैसो देबे, उन खाना बनाए रहे। तोहार त यार एक्कौ रुपया ना देस। काहे बिना? नमक कम कई दे रहा यार। यार नमक हो तू दे रहा का, हम अपने घर से ला रहे? अरे तो यार भाई देखा, खाना बनवत तू हा, हैं? खाना बनवत ए हाँ भाई यार, तो नमक इनका अंदाज के डाले के चाहिए भाई। अब यार नमक कम कई देन यार, अब बारात मालिक बमक गया यार, कहे इसकी स्वाद ही नहीं आए खाना में, कितना पैसा यार। अरे यार लिखे रहे 11 किलो, ला रहा 4 किलो कम पड़बे करे। अरे तो यार हियाँ ना बताओ इस तरह यार। का भाई, सही कही ना? नहीं, सही बात है, मैनेजर पनीर में थोड़ा हम लोग नमक कम लाग है। अब यार इनका जनता ही है यार, वह फटा पुरान कपड़ा जौन आटे, सियाए के टेंट बनवाए ले हैं यार। ए मैनेजर, जबान संभाल के बात किया, बता देता ही, कुल हमने ऑर्डर करी थी। और जानता है, जौन हमने लगा हलवाई लगा रहे हैं, इतना गंधा तो हम खनवे सार स्वाद में नहीं आए। तब तो खाना में टेस्ट ना मिला यार। ए हलवाई, जबान संभाल के बात किया, नहीं फोड़ डाल, बता देते। ए भैया, ए भैया, तू दू जने बहस करा, हम पैसा लेके आवत हैं। कहा तो तुम पनीर में नमक कम रहा। पनीर में नमक ना, जौन आता है। जौन आता तो खराब लगा रहे हो। तंदूरी रोटी बनाए रहे कि वहाँ जौन आता है, फूल के गुब्बारा हो गया रही। फूले ना तंदूरी रोटी, कहबे तो पाकिन ना आया है। हलवाई बनी है जौन आता है। मैनेजर, कहो मैनेजर, मैनेजर। पैसा लावे का यार। चला। अरे पैसा लावे का, गेटवा बंद कर लेंगे। लावे दे, तनी देर बाद निकले। मैनेजर। तू पहले जा, हम अपन पैसा पहले ले, भागा है। भागा। खोल बे हो।